अरे मोरे माँ। ए भगवान हो। भाई आराम बा। कहत ही जिन पादा अब। का बा? चला, चला निकरा बहरे ऐसे। तू जवन आए ना घरे में सोवे ले आए ना, यहाँ हमरे लगे। यहीं सोवे, यहीं खटिए पे सोए यहीं। का भरे? का भा? एकदम बेशरम होइ गया। हमारे यहाँ पाद पाद के नहवा के एकदम दिमाग खराब होइ जाता है। हाँ, तो कौनो गंदी चीज है का? वो अच्छी चीज है। अगर ओका पेटे में रोके रहब ना, तो गौड़ेरे रहे पेटे में गांठ बन जाए, मरीज हो जाए, ठीक बा? हाँ, तो गांठ और जवन है मरीज जिन होवा, यहीं अकेले सोवा चम मार के, ठीक है? हम घरे ना सोवाऊ। भियान हमारे पेटे में जम जाए, ट्यूमर हो जाए, अपेंडिक्स हो जाए, ओका कटवाए, चिरवाए, निकलवाए पर बम्बई जाए के। हाँ, तोहरे तो होइ जा, हमरे से थोड़ी न होत है। तो का ओकर रोक ले रे? रोक ले। मारे हन गन्हवा के धई दे हन, पूरा बदबू मारत है रजाई गद्दा। रजाई गद्दा बदबू मारत है, हम सेंट लाई भियान छिड़क देब, ठीक बा? हाँ, तो यही सोवा, यही सेंट छिड़का, अपन तोहार सेंट हम्मे ना चाही। देख, बताई बात सपा, हमारे जौन पादे बा कंट्रोल ना होए, ठीक है? हमारे जौन पाद है, बम गोला है, बराबर छूटत रहे, लेकिन हम सेंट वेंट मार देब, गन्हाए ना तोका। हाँ, तो हम कंट्रोल कर लेब ना, तू अपन ही चुप मार के सोवा, हम जाते घरे में सोउब, तोका घरे में ना सोवा के बाटे। ना लड़बे अपने लगे? नाहीं, ना लड़बई। जा। हाँ, सोवा ही। जा। जा, ना लड़बू, जा। मती मारी तोहार। बिहान अकेले लड़बू, जड़ाबू, फिर बोलबू, कहबू, "राजा आवा।" ना बोलाई। खुरपहा? ए खुरपहा, सुनता हूँ? अब का हुआ है? आओ बैठे तऊ, आओ बैठे, एक बात बताई तोका। का हुआ है? बैठे, एक बात बताई। बतावा। इही बदे बोलाया है, इहे तोहार बात है? तो का अंदरवा जाए में पसकत हूँ, हमरे लगा रहा। हम इही बदे तोहका यहीं खेदे है कि तोहार हम पाद हमें जौन है न सुने के पड़े, लेकिन तू घरे बस हमका बोलाई ली है। चला ठीक है, तोका अब ना पाद हमार जौन है सुनाई नहीं पड़े, हम आराम से दबाए के पादब, ठीक है? हाँ, तो यहीं सोवा, यहीं पादा, हम जाता ही। तो बैठे बस। नहीं, बैठम न। एक काम करे, जा फरुआ लो, चले खेते में काम कर ले, जा लेके आवा। हाँ, चला खेते में। लेके आओ जल्दी। मारे यहाँ सोए सोए ना तोहरे और गैस बन लेके आवा। अब वहीं थोड़ा आराम मिले। पेटवा वेटवा एकदम गाँड़े रे, सरवा एकदम जान लग जट्ठ बाबा। पता न का होई, दवाई ववाई कराई के भी आई गए। हला ला, चला फरुआ चला बना, तहर पेटवा सही हो जाए। कहा जनी कितना इनके गैस बना रहत है। अब जौन है गैस नेचुरल चीज है, प्राकृतिक चीज है, जनबू है ये ने, ओका पेटे में बनाए रहा, भियान मर्ज हो जाए, मर जाब। जब थरिये भर भर चपबत का हो, दुनिया भर के गैस बनवाई करे, हमारे कहीं थोड़ से कम खावा चल करे। ठीक है, चल खेते में। हाँ, चला। काम कर, बाजा बनाए लेबू, सौदा संवार के, काम न धाम, चल। आओ। चला। आओ, दोपहर ले तोहार जौन बाजा बने, सौदा सजाबू ना, पूरे गांव हमका दे, अगर एक आदमी छुटो बताऊ, सबके पियाज लग बा, अपने पियाज बाकी बे। हाँ, तो तोहरे कारण नाई लाग है। तोहरे कारण नाई लाग, तू नाई लगा सकतू, हम लगाई तो लगा जाए। जब गोड़बे खेतवा तब तो लगाउबे। चल ठीक है, हम गोड़ तय बाजा जिन बनवा कर, ठीक है, पहले काम देखा कर, और तब बाजा। बजवई तू देखत रहत है, बजवई देख के जौन है साँड़े से मोटान है। तो उसित कमे मोटान है रे भैंसिया। हाँ, तब का? चल पहले बात सुन, हम जौन है एक गोड़ ना, त एक ऐसन चिखुर भी नहीं ना, एक खना छूटे, एकदम प्लास्टर चिकना रहा है, जौन ना एकदम चाट ले जीभी से। हाँ, तो पहले गोड़ा तब बीने तब। हाँ, और एको छूटे, अगर छूटे फिर देखत हो ना फरुए, हाँ, हाँ, ई चल। पसवा से मारब ना, ततवा तो छितरा जाए। पहले गोड़बे। गोड़ तई तो चुखुर मेरे पीछे बिन। हाँ, बीने तही गोड़ा। चल ठीक बा, बैठ के बिने अच्छे से। हाँ, गोड़े ना तही जरा। बिन। बिन बढ़िया से। हाँ, गोड़े रहा बढ़िया से। हाँ। अच्छे से बिनू, एको छूटे नहीं पावे, ठीक बा? बिने तो वही। ये भगवान, अरे मोरी माई रे, इनके पादे से तो एकदम जीव भी आई गयो अब हमार। का बरे? मरत रही, जहाँ ना आए वहीं पादत रही। हाँ तो? तो? तो रोक ले, मरीज हो जाई। मरीज हो जाई। वहीं घर में जो है गद्दा रजाई के नहवाए रहा, बहरे के नहवाए रहा, खेतवा में ना छोड़त बा। बिहान साला पेटे में ट्यूमर हो जाए, वो बम्बई जाए के ऑपरेशन करावे के पड़े। ऑपरेशन करावे के होए, भल भिन करावे के होए। भल भिन करावे के होए। ओकर रोक ले। रोका, और चाहे पादा, हम तोहसे एकदम उबिया गए ही, तू हमें तलाक दे दे, हम अपने नैहरे चली जाए। अरे तलाक कैसे लेबो? ऐसे तलाक हो जाए, तलाक ना होए तो ओकर जिंदगी भर हमारे पास सूंघे पड़े। हम ना सूंघ पाउबई। हमका तलाक होबे नहीं करे, तोका साथे मजबूरी में रहे के पड़े। काहे के ना तलाक और साथे करबा? रहबो तो पास सूंघे पड़े। हम अपने भैया के बोलाउबई, तलाक तोहसे अलग छोड़बई। भैया ससुर तार तोपा ली लेही हमका ससुर। हाँ, तो हइये ही हन। तोरे भैया के नाम डरा देन, तोरे ना, तोरे पूरे नैहरे के हम केहू से ना डराइत। तोहरे त कथक सहूर ना, बस खाली पादा के सहूर बाटई। पादे के सहूर बा। जहाँ देखा वहीं बस भक्क भक्क मारे रहा। कुछ तो सहूर बा, तोरे तो वो सहूर ना तोरे। अच्छा। हाँ। तू बना खियावत है? तू बना खिया, तो खाना बनाए तीर ना मारे हो, ठीक बा? नहीं, घसिया भी नहीं तो का करे लिए का ये है? खाना बनावे के ना हमरे बाएं हाथ खेला है, हाथ का हम गोड़े से खाना बनाई देई। अच्छा, चल गोड़े से सुन, खाना पहले बिन घास, ज्यादा जिन कर, घास बिन, अच्छे से बिन, बढ़िया से बिन, एकदम लगे आए के। हाँ, बिने थे पादा जिन बताई देता ही। हाँ, अब हम देख बताई बस पर कंट्रोल ना कर पाओ, अगर आए तो हम पाद देब। अरे मोरे माँ। हे भगवान हो। भाई आराम बा। कहत ही जिन पादा आप। का बा? हम ही बेहोश हो जाए, बता देत है। बिन, बिन, अच्छे से बिन, बिन, बिन। बिन, बिन अच्छे से। हम बीने बुने ना, हम जात ही, बता देत ही हालात। कहाँ जाते रे? हम अपने कुल बीने, हम जात ही घरे। जा, जा, उखाड़ा घरे, देखित का कर तू, जा। हाँ, जात ही अपने भैया के फोन करके बोलाई, हम जाम नइहरे, हमें तलाक चाहिए। अगर तोर भाई आएगा ना, ओका हम फरुआ फसुआ से मारब, जा। हाँ, फसुआ से मारिहीं जवान है। फसुआ से मारिहीं, भाग। हम जात ही अपन निपोरा। निपोरा। आज फैसला होए के रहे, ई पदनहाऊ कि तो हमका तलाक ही देही और कि तो अपन पादप छोड़ देही। भैया के लगे फोन लगा के बोलाई थे, तब इनका हम बताई थे, हमरे किस्मत में ना ये पदनहवा लिखा रहेन है, मारे हैं एकदम जिंदगी हमार नाश कइ दिहे हैं। भैया के बोलाए के हम बताई दी, हम इनके संगे रहब ओहब ना। केकर फोन आवत है? ये तो बहिनी यही नहीं। हेलो। हेलो भैया। हाँ बहिनी, बोला, का हाल बा? अरे भैया, हाल चाल जिन पूछा, जितना जल्दी हो सके उतना जल्दी आवा, हमें जौन है यहीं से लिया चला। बहिनी, का भा तोहाई? का भा भैया, ई जौन पगला बाटे ना, इतना भैया पादत है, इतना पादत है ना, एकरे पादत से एकदम हमार मूड खराब हो गया, हम एकरे संगे रहब ओहब नाहीं। अरे ससुर, एकदम पगलाई बाटे, गैस के दवाई नहीं ले पावत बाटे ये। अरे भैया, एकरे अचुर लाज शरम ना है, जहाँ ना वही पादत रहे, एकदम दिमाग खराब कर रहे बा, हम कुछ ना जानी थे, बिहान हमरे कुछ हो जाए एकरे पादे से, तो तुम से बेकार जाबो, हमका बताए ना आए रहू। अच्छा बहिनी, तू चिंता जिन कर, हम आवत है तुरंत, रखा फोन तो। हाँ, जल्दी से आवा। हाँ, ठीक बा, रखा। कहाँ गऊ हे चंपा कली? कहो, कहाँ गऊ? सोई अहू, दुपहरिया के मजा लेत अहू। हाँ, तोहरे किने घुरमुसाओ सोवत अही। कहाँ करार गिरे तोहरे ऊपर, बतावा? अरे करार ना है, चला बहिनी खींच लाई बाटई है। तोहरे बहिनी के एक एक कांडई होत रहत है, उनका खुरपहियो की। अरे उठवा सार जौन बात दलिद्दरवा पाँच पाँच के नहवाए बाटई, बहिनी हमरे मार जा सार, कार्बन डाइऑक्साइड फैलाए दे उनके देही में। हाँ, फैलाए दे, अब कतौ कहबा हमरे बहिनी के मारे, कतौ पादे बाटे, ओसे का करे पगला से बियाह करा, अपने बहिनी के अंतई बियाह कराई दे। हाँ, चला अब उनका करा बनता ही बियाह, हम तलाक वलाक करा दे ससुर से। चला तू आओ। हाँ। आओ, चल जाए। भैंसियों की। आओ बैठे। कहाँ बैठी तोरे मुड़वा पे? बैठा आगे बैठे, मुड़वा पे ना बैठे एक बार, आवा। चला। चला आगे बैठे। हुचमावत के लेके चला, 6 महीने गाड़ी वाड़ी ना ले पावत है नहीं। गाड़ी जब तहार बाप देहे नहीं ससुर गाड़ी। का बा तोहरे जवन दे दे तोहका? बैठा कहा दे कबोधन जिन कर आराम से। बैठा था, चलावा। पीछे तो हमार बैलेंस ना बन पे आवत। अरे भगवान, बैठी रहा, समाज पकड़े रहा। गिरा जिन दिया, हमार गोड़ हाथ जिन तोड़ दिया। कहा था, कह दे चलावा। अरे मोरे भाई, अरे राम अरे हो। गिराया जिन कहा था ही हमारी। आज घोड़ाऊ जिनका ससुर के ना, हम मार जाओ। हमरे बहन, उतर गया, उतर गया, हैंडल ये चौकाई जाए बहन, दही हम थोड़ा उतरा चला हमें पैदल। बैठा के ले चला, हम पैदल नहीं चलब। अरे तो होका ना चलता हूँ नदियों में ठेला बब्बई हम। का करे नदियों में ठेलवा? दीदी, कहाँ का पदनाहवा बुलावा? हाँ भैया, आ गया। कहाँ का पगला सार बुलावा का पदनाहवा के? अरे, वो खेते में का बाटे नदी गया। खेते में का ससुर, उनका हम अब ना पाँच बंद कर देबे, लेकर तो फेविक्विक ना चपका देबे, पदबे करी ससुर हो। ले ये हो का भौजी फेविक्विक पे? हाँ, अब जब बाजार से लेके आओ चपकाओ। हम कहीं लाई होई के आई हो। रुको बोलवात है, ए बिट्टी, तनी हियाँ आवा तो। पता न कैसे ओकरे लगे रहत ही पागल के गेले। अब काव करी भौजी, एकदम मारे में जीव कचाए दिहे बोसे हमसे। हाँ, बताओ का है? अबे नींद तोहर पूरब है कि नाहीं पूरब है? अबे नाहीं, जब अबे आई बताओ। जा भैया के अपने बोलाए ले आवा, तो खेतवा में बाटे ना लुइया के। जा बोलाए आओ, हम जाब अपने बताए। अरे जा बोला के लेके आओ, बताए दे कि उनकर भैया भौजी आई हैं, बोलवाए हैं। बहने, हम घर दुआर छोड़ के आई है तोर से एक नाती। जा। के कहे हाथों को घर दुआर छोड़ के आई, कोई बान्हे हो तू अपन घर? जा बोलाए के लाओ बे, हम कहते हैं ससुर पाँच बंद कर देंगे हम, जा। जा, नाते पाते झगड़ा ना कही जाता ही। जा, आज ससुर इनका पाँच ना बंद कर बताई हैं। भैया एकदम परेशान कइ दिहे बाटे। हम कहा थे, तहार सारी परेशानी दूर हो जाए। हाँ, सही। हमारी कथा भी न बाटी है। ठीक है। हाँ? तोहार बैठा। से ना भाई बहन की ना रोज के नौटंकी, हमार जीव कचाई जात है। बैठे, बैठे, अगर बिट्टी बोला के लिए क्या बात है? हाँ, जल्दी से करा। खेत बनाए देते हैं, आपके प्याज लगावे ना, ओकरे बाद खूब मुर्गा बनाए बनाए तड़का मार में यार खाब अच्छे से, फर्स्ट क्लास एकदम। हे भैया। का रे? तोरे ससुरारी से ना मजक मनई आई है, तोहका खूब भड़कावत रहे हैं। भड़कावे चाहे हड़कावे, सारे डराते क्या? तो पानी ले लेंगे हमका। और कैसे आई ना है, एक बाटे करी भुजा टेस ना। चल, हम देखत है। रुक लिया के बे। चल, हम देखत है, ससुर करिया हो चाहे काला नाग हो, मार के दहिया मोच के मारब, सन हो जाएंगे एकदम। आवा, आवा, हुआ सिलेंडर हो जावा। सिलेंडर ना का, तू गैस हो जाब, चल। आवा, गैस हो जाए। चल, चल, देखत है हम। जानता भैया, बहुत हरामी बाटे नदियाड़ा। हरामी है ना, हमसे बड़ा हरामी है। सारा हरामीगिरी उनका हम निकाल देब ससुर के। अब तई होए, हाँ, गिन लिया। जय राम साले साहब। हाँ, जय राम। कैसे न गुस्सान है? जा, जा पानी सानी लेके आओ, बैठी आओ, कॉल हुए, जा उठ, पानी लेके आओ, जा। ऐसे डांट जात है? देखत ना। बहिनी, हम पानी उनी ना पियब, पानी ना पियब। कैसे नहीं यार, साले साहब का शुरुआत ऐसा है। हम्मै जिन छुआ तू। यार, थोड़ी बतिया जात है। हम्मै जिन छुआ। ससुर पाँच पाँच मारा गेंधवाया है, आज बिना फैसला होए मानब ना हम। फैसला होए तो होए, चाहे जैसे होए। हम कहते रही एकदम पगलई साला, आपस के बात अपने घरे में बात रह जात, तो का जरूरी रहा ना यारे ससुरे पहुँचाउब? जब तोका हरकत आई, तू मान जतिन पादा, तब वो मारे है, थाई थाई मचाए है, का करी, बताई ने? एकदम दलेद्दर रहा, तोका लाज लिहाज नाई बा कौनो चीजे के। हम कहते भाई, सब नेचुरल चीज है, अगर एकर रोकबा ना, तो जान ला मरीज हो जाबा, मर जाबा। अच्छा, तू बतावा, ईमानदारी से बताया, अपने मेहरारू तू कसम खाए के ईमानदारी से बतावा, अगर तोरे जब आवत हो, तू न पादत होबा? हम नाई पादित भाई, हमरे इतना नाई आओ ससुर। कभो नाई पादे हैं। तोरे सामने नाई पादे हैं, तो पादत होइए, रोक लेत होइए, बस वाला करत होइए। हाँ, बस करे पता नाई चला जानता है, तो नाई, नाई गंधवाई था हम। गन्नाता ना, अच्छा, तोहार पार बड़ा महकत है। और का? बैठा आई है। सही पंचायत करत हाथ गया, के पादत है, के नाई पादत है? आई, ओकर दवाई नाई करा सकता, इलाज कराई जाई। भैया, हम दवाई चलत बा यार, हमार, हम लखनऊ से करावत है दवाई भाई, ऊपर चलत बा, लेकिन अब भाई, ये जौन रोग है ना, एक है थोड़ी, ठीक है, टाइम लागे कुछ। नाई जाइए, हमार बहिन मर गया, तब तो सही होए। तोरे मनई की लगाता नहीं सरहा जाए बैठी। हम बैठब ना बहिन एकरे लगे। गेन्हलवा के, एकदम गेन्हलवा ससुर, चनियार कता होके। अब तू बताओ, तू बैठ नहीं सकत, हम कैसे एकरे लगे सोब? बहिनी के तो पंचायत वाला व्यवस्था बाई है। हाँ, हाँ, ई बात चला। हम पहले बात सुना, तू सब ई बताओ, का चाहत है? हम तो, हमार बहिन तोहरे हियाँ ना रहे, जब तक तू दवाई कराए सही ना हो जावा, तब तक ना रहे तोहरे हियाँ। यार, यार, ऐसे कैसे बात होती यार? हम कहा थे साला, अब तो इनके पूरी सुख सुविधा बा, एकदम राशन पानी घरे में भरा, बड़ा घर बा, टीवी लगवाई, हर चीज व्यवस्था के है, इनका कौनो प्रकार कमी ना है यार, थोड़ी होता ही। तब तो बहिनी खाना कमी है, एक कई बे आई है कमी, एक कई बे जितना खा पिए कुल बराबर रहत भैया, हम ना रह पाई। ससुर कमी ना बाटे, पाँच पाँच गेंदवा हमार बहिन कौनो दिन मर गया, क्या गारंटी ले रे? चुप रहा, चुप रहा। तू ना खुदे पागल ही हो। आपन घरे के बात, आपस के बात अपने घरे में अंदर ही रह दे हो तू। बाहरे बात बता जरूरी रहे। अरे जब हिसाब से रहा था तब ना बता जात, जब जौन है सर से पानी ऊपर हो जात, बतवहिन के पड़ा था। अरे भगवान हे, अरे दलिद्दर हे। बहिन ये करिए चला जहाँ पंचायत होत है। आज बुलावा गाँव मने जोटका इनका ससुर खम, आज ये फैसला होए। चल। चला जल्दी से। यार, हम साला पहली बार सुनत हई, साला पाद पंचायत होत है। और का? तोहरी नाई पाद दिया था कुकुरो, जितना पादत हा तो। अखोर हाँ? बखोर लीलत होई त काहे ना पाद निकले? सड़ा मेघा मा है एकदम। चला तू चला, पंचायत होए। चला देखत है। चल मोड़ दबाओ। ठीक है मुखिया, दबावत ही। रुक, ऐसे अब मेहरारू के दबावत का तई मुड़वा? और कैसे दबाई थी? अरे थोड़ा तेज दबाओ। तेज दबाओ ना, मुड़वा थोड़ा फाड़ के अलगा जाए हैं। थोड़ा मीडियम में आराम से। मेहरारू है। हाँ, दबाओ। अब भैया जल्दी जल्दी। हाँ। ए मुखिया। हाँ, बोला। हमारे के परेशानी बाटे, ओकर जवन है तो ओकर ना, हाँ। ओकर समस्या के समाधान करे के बाटे। पहले एक शीशी दारू लाओ, तब समाधान होए। तू मुखिया है या गाँव के सही से पंचायत करबा कि यहीं दारू पी के जवन है कहूँ पंचायत होत है? हाँ, चला ठीक है, समस्या बतावा। चला बाद में। अरे हे ससुर हे, आन्हर भाई एकदम कंट्रोल नहीं होत बाटे तोहसे। बड़ा दोखी लड़के भाई, के आई? जाना मुखिया? हाँ। हमारी ये समस्या भाई, हमार दुल्हा है। हाँ। और इतना पादत हिन, इतना पादत हिन, इनसे हमार जीव भी आई है। हम अपन भाई और भौजाई बोलाए हैं नैहरे जाए बदे, लेकिन ई जाए नहीं देत बा गोड़नवा। अब तू ही ने जौन है, एक पंचायत में जौन है, बैठ के फैसला करा, हम काऊ करी। मुखिया, तू कान खोल के सुन ला। हाँ। एकर सारे समझाए दे। ये अपन इलाज करा ले, ना तो हम अपन बहन लिया जब घरे, जब तक एकर इलाज ना हो जाए, तब तक हम भेजब ना, विदा ना करब। अरे यार, छी। उठ, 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 उठ जा, हट, हट। लाज शरम अरे हे दलद्दर, हे दलद्दर। ससुर तो हौ ना, हमरे बहिनी बैठाव रहा जिंदगी में ना नाश करे खातिर। अब मुखिया देखा इनकर सुन लिया ना, हाँ। अब हमारा सुना। हाँ। रुको, बैठे दे। नहीं भाई, भाई, बैठ जिन, भाई, कुर्सी उर्सी फाट फूट जे, बैठ जिन तई। पहले बात सुन, देखा। हाँ। हम जौन पादत ही, हाँ। तो उ जौन है नेचुरल चीज है, जानता है, नेचुरल। हाँ। अगर उ अगर हम बंद करब, हमरे गैस हो जाए मरीज, हाँ। तो हम जब कहते मरी, हाँ। या फिर हमका ऑपरेशन करावे के पड़े। ई पादब गलत चीज थोड़ी है। नहीं, पादब सही है, लेकिन इतना पदौक न चाहे, जब शायद तीन चार दांत पाद चुका है ए तू। मुखिया जी, हाँ। इनकर पाद सुन सुन ना हम बीमार हो जाबई। हाँ, वैसे लागत बीमार होइ गई हो तू। मुखिया, तू फैसला करा बस, ज्यादा कबोधन जिन करा। इनका ससुर नाम काट ही ना हम। ए, लिया चला, ई फैसला होए चाहे ना हो। मुखिया, एक बाटल मंगा, पहले बताई। रुक, रुक, घबरा जिन। मुखिया, तू फैसला करा भाई, फैसला करा, इनका समझावा। तू चाहत का हुआ है, का बतावा? देखा भाई, हम चाहते, देखा, जौन हमार पाद बा ना, ऊपर हमारे पाद पे कंट्रोल ना होए। हाँ। हमारे जब पाद आए, तो हम करेरे एकदम लहलंग जानते हैं, हाँ। खूब तेज पादब, हाँ। बस। तो मुखिया जी, हमारा फैसला सुन ला। ए ऐसे पादिहीं, हाँ। हम रहब, हम ना, हम अपने भाई संगे जात ही। अरे सुन ले, बात सुना, अगर रहबू ने, तो हुआँ जाबू भूजा दाना में तो मर जाबू, खाए के ना पाबू। ए ससुर, बहुत खियावत आ दले दफा रे। हैं? अरे, जी, उठ, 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 हट, हट। मुखिया, तू फैसला करा बस, हम बहिन अपन लिया जाई भाई। उधर ही खड़ा रहे। भाड़ में चला, इनका लिए बता देता है। ए, कहाँ जाबू काली माई? कहाँ जाबू? हमारा मुंह ना भरता हो जाए, चोखा हो एका जाए, बताओ, तू उनका कितना खियावत हूँ? जानता हो मुखिया जी, हाँ। ए बीमारी घर है, इतना पादत है ना, हम इनके संगे कतई न रहबा, 1 मिनट हम न रहबा ई। तुसे चाहत का हुआ है, एका बतावत जा। हट, हट। ए, कुर्सी उठा के मुंह धर, बैठी जिन दे। ए, खड़ा रहो। हे, हे लचकड़वा, ससुर इसके सही सराय हूँ। खड़ा रहो ही। आज बोला। जाना मुखिया जी, हाँ। हम ये चाहत है अपन इलाज करा ले, जब हाँ। सही हो जाइए, हाँ। तब हम अपने बहिनी की विदाई करब, हम इनके ले जाता ही घरे अपने। हाँ, ठीक बा। आप पहले हमार फैसला सुनो है। हाँ। तू अपन इलाज कराए ले, तबे अपन घरे आई, ठीक बा? तू लिया के जा इनका। अरे बात सुना, हमारा सुन ले। हाँ, बोला। और कैसे इलाज कराए हम? लखनऊ इलाज कराए, दिल्ली कराए हम इलाज, बम्बई कराए और दुबई कराए, हम विदेशों कराए, चारों ओर इलाज कराए। अब कैसे इलाज कराई? ओका इलाज कराओ, जब तक सही न होबा तब तक नहीं। तू भैया इनका लिया के जा। भाई, हम इलाज कराए थक गए मुखिया, जानता। अब तू का चाहता, पर हम पेट कटवा निकलवा दे। ओका कुल ना जानित, ओका इलाज कराओ बस। देखा, चाहे जवन करावा तू, ससुर अपन किडनी निकलवाई दे, जवन आती बहो निकलवाई दे, लेकिन इलाज कराई ले, तबे हम अपने बहिनी के विदा करब। अरे, चोर ससुर, दलिद्दर कतौ के। चल बाबा, सुंगे खड़ा बाटा, लिया चला। का खाए भाई? बहिनी चला, तू बहिनी चला, इनका ससुर के। अरे, कैसे जाही बहिनी? ए, बोल जिन कहा था, काटा बब्बे तो का हम। मुखिया जी गलत करते हैं, तू जान फैसला सुनाए हमारे खिलाफ। गलत कुछ नहीं ने, पहले तू अपन इलाज करावा। चला ठीक बा। ए, बहिनी चला। जा लिया तू। चला। जब पादे बंद करवा। जा इनका इलाज करवाए दू, ठीक बा, लिया जा इनका। भाग। ये पाद पाद के हमारा एक मेहरारू घो चली गई, अब मऊ बने खियाब ना, यही रहा मुखिया के लगे, यही रहा। हमरे लगे रच्चो गुंजाइश नहीं। चल कुर्सी उर्सी बटोर, चल। मुखिया जी तू गलत फैसला किया, जाते हम देख लेब, ठीक बा? हाँ, जा देख ले, हाँ। हाँ। जा, कुर्सी ले चल घर में। सान जे मिनट रहेन मारेन गंधवा के धई देहेन।